अबकी जो नाय उठाइन तो इनके कंपनी में से अबकी हम निकलिन जाब। हैं? Network planning, network plan, network plan देखाए देखाए पूरा मारिन घर के सब सत्यानाश कइ दिहिन, चौपट कइ दिहिन, पूरा जिंदगी झंड कइ दिहिन हमार। हैं? अस नाहीं जाने ना कि ये नेटवर्क प्लानिंग है, नहीं हम इनके झांसा में ना होते हम। इनके झांसा में आए गए है, ये दिन देखे पड़ा है। हेलो सर, नमस्ते। अरे सर, सर कहीं बिजी हैं क्या? फोन नहीं उठा रहे थे अभी तक। अरे हम राम बाबू बोल रहे हैं। परासपुर सर, परासपुर सर। हाँ, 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 तीन लोगों को मैंने ढूंढ लिया है और जोड़ने के लिए वो तैयार हो चुके हैं। सर, ये बताइए कि ज्वाइनिंग में क्या-क्या उनको चाहिए? आईडी में आधार कार्ड, पैन कार्ड, बैंक का पासबुक, तीन फोटो, इतने में हो जाएगा सर ना? ओके, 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 तो तीनों लोगों से ले लें। अरे साहब, तीन लोगों का हम जोड़ दे, कोनो मेर हमार पैसा तो निकलवा दीन जाए। हम तीन लोगन के हम जोड़े देत है आज। आप कहाँ पर हो? नैनीताल गए हो? नैनीताल का करे गए हो साहब? अरे नैनीताल कब तक अइबो? शाम तक? अरे कोनो यही पासे में है का नैनीताल जौन शाम तक आइ जइबो? तब 1 घंटा में कौन ट्रेन लेके आए? अच्छा, फ्लाइट से आ रहे हो? ओ, मतलब लंबी लंबी लॉलीपॉप दे रहे हो। चलो, अच्छा है। तो तीन लोगों को हम जोड़ने के लिए ले आए हैं, आपकी इच्छा हो तो आ जाओ, जोड़ दो। हमको तो 6 महीने से फंसा ही रखे हो। ठीक है सर। अरे हमार बाप नहीं मानत है, हम, का नाम है, धाने के बिया लावे खातिर परेशान है, पैसा सब हम यहाँ खर्च कर लिहन है, भैंसो बेचवा दिहो, हमार तीन ठे रही, नीक हमार बिजनेस चलत रहा दूधे के। अब ई सब हम कुछ नहीं जाने थे, हमका कुल मिला के हमका रुपया चाहिए, 40,000 रुपया बाहर फंसवा दियो, हम भैंस बेचन रहा, ना के में नई नई भैंस लागत रही। सवेरे सवेरे बप्पा मारे न चार लाठी, अब भगाए देत रहे घर में वैसे। ये तो कहो हमार गांव के पड़ोसी एक ने पकड़ ली लाठी, नहीं तो मार देते खोपड़िया हमार, कपार फाट जाता है। ये सब हम कुछ नहीं चाहे साहब, हम ये सब कुछ नहीं जाने तो है। हमका तीन जन का जोड़े के बाद हमहू का करोड़पति बने के बस। आप यह कहो रहा कि कुछ करे के ना है, तीन जन का जोड़े के बाद में